हाथे में बा। बोला, बियाह करवउबा कि तू हमसे बियाह करबा सोयम? लड़किया ना मिलता ना, हमहिन कइ लेब। हाँ। हाँ जीजा, हमार जीजा बन जाबा तू। तभी पैसवा दइ दे फिर। ए भगवान, कौन विपद डाला हमरे ऊपर? दू ठो बिटिया का पैदा करी, जान ले मूड़े भार है हमरे। का बुढ़ऊ? हाँ। कतौ लड़की उड़की सेट भा कि नाहीं भवा? बूढ़ा, लड़के के बारे में कुछ जिन पूछे, लागत ना पूरे जिलों में लड़के सब ओराए गया हैं। अरे कहाँ कहाँ खोजा है? अरे गए रहे सुल्तानपुर, प्रतापगढ़, आजमगढ़, बनारस। हाँ। जान ले कतौ लड़के ना मिले। हाँ, आजमगढ़ के लड़के रहन, हाँ। हाँ। लेकिन सार रहन दरुहा गजहा, कहा उसके ही दे। अरे हाँ, हम अपने बिटिया की जिंदगी थोड़ी बर्बाद करब दरुहा गजहा से बियाह कराई के। तो का करी अब बतावा, मेरे कुछ समझ ना आए, हमार दिमाग जान ले एकदम खराब होइ गया है बहन। दुनो बिटिया हमार सयान होइ गया है, उमर धीरे धीरे ढलत चला जात बाटइ है। हला ला पानी पिया। केकर उमर ढलत है? तोहरा सब है और केकर, हमार तो ढलता ही बाटइ। अबे कई साल के है ये? हाँ, अबे तू नींद भरे बच्चा हऊ ना। तब का? 30 साल के होइ गया उ है। का तू ना 50 के होइ गए? 50 के होइ गई हैं। बाबू। हाँ। लड़की वो एको मिला? बिटिया, लड़के ना मिले बा, लड़के मिले बा, दरुहा गजहा बा, कहा उसके ही दे। नाही, पगलेट हा का? दारू पी पी महतारी के मार मार के जिंदगी पार नाश कर दिया। अब का चाहता, दरुआ से हमरो बियाह कर देबा? अरे के जान सुधर जाए बियाह करे के बाद वो। एक बात कही बाबू माई। हाँ। देखा तू सब झूठे डिप्रेशन लेता, फालतू और पीछे परेशान होता, कहूँ हियाँ लड़कियाँ देखा, कहूँ हुआँ लड़कियाँ देखा, कहूँ फलाना ढेकाना। ऐसी अच्छा तोका बताई, एक लड़के से हम प्यार करते, उस मार बियाह कइ दे, तू सब छुट्टी पउबा, ना दहेज ना दहेज, 1 रुपया फ्री में बियाह। भगवैया है तई? भगवैया ना, ये मतलब हाथे में हाथ ऐसे पकड़ा दो, कह दू, "जा बिटिया, हम चली जाब।" चली जा, भागे तो कतई नहीं, अगर भागू ना तो मुंडा कइ देबै। आजकल के ढेर लड़कियन भागत हैं ना, माई बाप पकड़ के उनका चोंडा कइ देते हैं, तो घरे बैठे थी, दांत हाथ गोड़ कुल मार के तोड़ देते हैं। अरे सुना, अगर भागे के नाम लेबू ना, काट के बोरा में भर के ले जा, नलवा में फेंक दो का हम। जब भाग जाब तब कहाँ से फेंकबा बाबू? अरे तो पकड़ लेब तब बताओ का करब हम। ठीक बा, ना भागब। जा भाग घरे में। हे अम्मी, तू जहाँ कह देबू हम वहीं चली जाबे। अरे पहिले इनकर तो होई दे तू, तोहरे शौक पहिले चढ़ा बाटे। हमका खूब अच्छा लड़का हेरू ना। हाँ। सुंदर। हाँ, हाँ, जैसे तावक पेनी रहे ना, वैसे रहे, दांतवा चमकाई ओकर। हाँ, जैसे कर मुंह चमकत हाँ। फुल गन्ना थे। हाँ। वैसे ही सेम सेम। तू तो चल घरे में। तब का होए बुढ़ऊ? का होए का, हमें कुछ समझ में ना आवत बा। एक मिनट का हम भाग जाब, एक मिनट का हमके लड़के अच्छे है रहा, लड़के का तो मिलत ना आई है। बा, हमार तोहार किस्मत ये फूटी, एकदम परेशान होइ गए है और दुनिया भर के टेंशन बाटे दिमागे में बिटियन के लइके। शादी कराइल हो, शादी कराइल। सरकारी नौकरी वाला लड़किया, दरुआ गजहा, कुल लड़किया बाटेन हमरे पास। हे भैया हे, हियाँ आवा, हियाँ आवा राजू, हियाँ आवा। का बा? बैठा, बैठा, बैठा। हाँ, बोला। तू बियाह करावत है? हाँ, हम बियाह कराई थे। बेटवा, हमार दुई बिटिया, हाँ। तू टेंशन ना ले, तोका जानता कैसे लड़के चाही? हमका लड़के चाहिए अच्छा, साफ सुथरा, नया रहा, एकदम भट्टा कट्टा रहा है। जानते हैं? हाँ। हम करिया लड़किया, गोर लड़किया, मुस्टंडा लड़किया, मोटा लड़किया, पतला लड़किया, और सरकारी नौकरी वाला लड़किया, प्राइवेट नौकरी वाला लड़किया, और दरुआ, गजरिया, सरबिया, चरसिया, कुल प्रकार के लड़किया, इंडियन लड़किया, अमेरिकन लड़किया, और सऊदिया वाला लड़किया, अफ्रीका वाला लड़किया, हर प्रकार के लड़के हमरे पास हैं। हे बेटवा, हाँ। हमरे बिटी के बियाह कराए, एक मिलक सऊदिया, एक मिलक अफ्रीका। अफ्रीका वाले करिया होते हैं। तब वो चले। अच्छा, ठीक, हम करा हाँ। हे बूढ़ा, बूढ़ा, जल्दी आवा। आवत नहीं। है का चिल्लात है? हे भगवान आई हैं। कहाँ आई हैं? हे बैठा है। ये तो मनई यहाँ। अरे तोका का पता, 2 साल से लड़के हर तो लड़के ना मिलता है, हमरे लिए भगवान ही है। अच्छा, लड़किया हेरत है ने? हाँ। भैया बताओ, हमरे दुइ ठे बिटिया बियाह कराई देबा? लड़किया ना हेरते, हम बियाह कराई थे, मगुआ ही। हाँ। अच्छा, करावत है मतलब? हाँ। लड़किया इस तरह तोहरे लगे पड़ा है? हमरे लगे नहीं पड़ा है। हाँ। हम ना गाँव गाँव लड़किया हेरी थे, फिर लड़की हेरी थे, बियाह सेट कराई के कुछ माल लेई थे। हम कही तहरे लड़किया हैं। नहीं, हम अबे हमार खुदे ना बियाह भवा। तब एक तू कहले हमरे बिटिया ला, एक कराई दे अपने गाँवे में। नहीं अबे हम ना करब, हम तोहार सेट करा दे, टेंशन ना ले, ठीक बा? अच्छा ठीक बाटे, बोला हाँ। अपने बिटियन के। बोलावा बिटियन के और तोका चले के पड़े जानते गाँव में। गाँव चले के पड़े? जल्दी बुलावा। ए बिट्टी, आवा दुनो जनी जल्दी से। आवा। जल्दी आ रे। अगर नीक होई, बढ़िया होई ना, हाँ। तो बियाह हो जाए। का बा बाबू? जानता, रुक जा, बात सुन ला। देखा, बढ़िया लागत है, जानता है। ये थोड़ा फोटकी फोटका भा मुहना में, लेकिन एकरे लिए क्रीम उरीम लगवा दिए, बियाह इनकर कराई देब। और ना भा है। इनकर जानते हैं, हाँ। ये दतवा दुनाव एक छोट बड़ा बा, और मुहना में थोड़ा पसीना ज्यादा बा, और थोड़ा जानता दांत उनकर कम सही लागत बा, ओकरे लिए ब्रश करवा दिए। हाँ, ब्रश ना हम ओकर करवा देबे रीति से। एक बात बताइए हुआ चाचा। हाँ, हाँ, बोला, बोला, बोला। तोहरा दतवा बड़ा बड़ा बा। अरे, तो हमका ना बियाह करे, बियाह तोहार होए। अच्छा, तोर लड़के बच्चे होई ना? हाँ ना, जिंदगी भर ना रड़ुए रहबू। चलो ठीक बा। हाँ, बुढ़ा के मर जाबू यहीं घरे। हे भैया हे, तू ओसे पगली से बकवास जिन करे, जौने काम बदे आई है, चलो हमार हमार काम कराए दे बस। अब हमार शर्त सुन ले। हाँ। एक जने के बियाह कराउब और 10,000 रुपये लेब, और दुइ जने के कराउब, 20,000 लेब। अरे भैया, तू 30,000 ला लिहे, लेकिन चला। हाँ, चला। हाँ, चला उठा। चला, आवा। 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 आवा जा। बा हो केहू के यहाँ लड़का वड़का बियाहे लायक? ए नदी के गाड़ुआ, तू तो कहा लड़किया जवन है बाटे ना, और तू यहाँ खोजइ। अरे तो का हम पैदा करित का लड़किया, फैक्ट्री खोले है का? तो हमसे चली अब गाँव गाँव तोरे संगे लड़किया हेरी? तो भाई हेराइन के परे, तोरे बुढ़ऊ हैं, 2 साल से परेशान है, एको लड़किया पाएन। हम देखा तोका लड़किया हेर के बियाह करवा देब, तब हमका पैसा देना, जिन देहो। अरे इतना ती गाड़ू बुढ़ऊ के लिए एक होता हेरे होता, अब सब जने पूरे परिवार चली लड़किया हेरइ। अच्छा ये बताओ, तोका मनई के अगर पसंद करे तो कौन देख पसंद करे, घरे बैठा पसंद करे? हाँ। अब साथे के ले आए, जे बियाह करें के देख ले तुरंत ही। सही कहता, चला। तो फिर? चला। बियाह करे के कि नहीं? हाँ, करे के बा। हाँ, लौट जाए। अरे सुना राजू, सुना। चल, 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 चल। तू चला यार, इनका सब बोले, तू चला। परेशान जब जानते ना, लड़की तोहार बुढ़ाई के मर जाए, बियाह ना होए इनन के। चलो, चलो भाई। अरे इनका से का पता है यार, तू चला। चली? हाँ, चला। भैया, केहू के यहाँ बा लड़किया को बियाहे लायक? भैया, एको लड़का वड़का बाटेन, केहू बियाह उआह करे के होय? हाँ भैया, हम बाटी, आवा। आवा, आवा। भैया, बियाह करबा तू? हाँ, हाँ। देखा, लड़के हेर दे है ना? हाँ, हाँ। लड़के हेरे हमरे बाएं हाथ खेल है। हाँ, राजू हेर दे है। बैठे, बैठे, बैठे। बाहर चला, बाहर चला, बाहर चला। बैठे, बैठे। हाँ। अब भैया बतावा, हाँ। तू बियाह करबा? हाँ। एकदम क्लियर है ना? हाँ, एकदम पक्का बा। देखा, दुइ लड़की बाटिन, दुनहा में से एक पसंद कर ले। हम एनसी करब, एनसी न करब, एनकरे मुँह में दाना निकला बा। एनसी करबा? हाँ। ए, तू बाहर जा। बाहर जा। माई, हम बड़ी पहले हमार बियाह हो जाए ना, हम बुढ़ाई देखत ये छोहारा हो जाता ही। अरे चुप मारे रह, ओकर होई दे, तहूँ को मिल जाई। ये कौन बड़ी बात है? चुप रहा। लड़किया जेका पसंद करे वही थोए। जबरदस्ती करा दे का? बिल्कुल सही कहा था तू राजू, इनका से बुद्धि खतम भई बाटे। अब बतावा कैसे बात करो, बात कर ले अपन। बेटवा कुछ मांग दान बात हर? ना है, कुछ ना है। एकदम सही लड़किया हेरा यार तू। बस लड़की चाही हम्मे। हाँ। दारू वारू पिए था, गांजा वांजा? गांजा पीत, दारू ना पीत। देख ले, क्लियर बात कर, बाद में ना कहा। उतना चले, उतना चले। चले? हाँ। बाद में जिन कहो। हाँ, इतना चले। अच्छा, ये बताओ भैया। हाँ। ऐसे बियाह होई गयो कभी और अंदरे मंदिरे में करबा? मंदिरे में करब, ऐसे थोड़ी न होए। तब मंदिर में करबा? हाँ। अकेले अउबा तू? नाहीं, अपने घरे वाले के लिया के आउब। चलो ठीक बा, तब चला आया मंगर के। ठीक बा। जानते हैं मंगलवार के हाँ। जौन मंदिर पर बाजारे में ना, हाँ, हाँ। अपन पूरी फैमिली लिया तू चला आया, हाँ। और इन्हों पूरी अपन फैमिली लिया चला आए, बियाह हो जाए, हाँ। काम तमाम। ठीक बा। अगुआ के है? अगुआ मैं नहीं। ठीक बा। हाँ। ए, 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 बोलक्का ना चुकावा, चुप रहा। अब्बे तोहरे लिए लड़किया हेरते, ठीक बा, चलते आगे अब्बे। अब हमें कहाँ मिले लड़किया? अरे का लड़किया ओराइ गयन का इंडिया में, बहुत लड़किया परा हैं। अरे का जनी कैसे लड़किया हेरबे के का जाने, हम ना वही वही चाहिए। हे, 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 हमार बात सुन ला, टेंशन ना ला, तोरे लिए सुंदर, सुशील, हैंडसम लड़किया ढूंढ के लाऊ, अगर लड़किया ना मिली तो हम बियाह तोसे कइ लेब। पहिला चीज तो हे, हे जिन करा, हमार नाम फुलझड़ी बा। अरे कौनो झड़ी होई। और दूसरा चीज हम बुढ़वा से बियाह ना करब। केका बुढ़वा कहत हऊ? तू बुढ़वा हा। हम बुढ़वा ही? ए बिटिया, तू पागल भई हऊ, हैं? एक बियाह करावनी पीछे 10,000, 20,000 रुपये कमाता है, तुमका लिया ये रानी बनाए के रखे। अरे ते चुचू के छोहारा हो जाई, हम जवान ही रह जाबई। अरे ऐसा कौनो बात नहीं है, दूध दूध पियाओ ना, एकदम टनाटन हो जाई। देखा, हमरे साथे बियाह करे ख्वाब ना देखा, ठीक बा? अगर तोहार बियाह ना कराए पाब, तब हम करब, ठीक बा? हाँ। अबे तोरे लिए लड़किया हेरब, चलते गाँव में। अच्छा चुप रहा। अच्छा तू का करत है? हम कुछ ना, घरे बैठ माछी मारी थे। तो हम माछी मरवाउबा? और का? हे, तहार नाम का है? हमार नाम सूरज है। हमार चंपा कली है। सही में? अरे, सब यही चंपा निपोर कली पूछे, मार मैया रहा पटम। बात करे दिन का सही का पहले। बाबू, निपोर का हुआ? अरे राजू, तू कतौ लड़किया देखा, बियाह करे, मार मूड़े के भार हटत इनसे ऐसे। जानते हैं? हाँ। हम अगुआ ही, हाँ। बियाह हम करावत ही, हाँ। सारा कर्ता धर्ता मालिक हम ही, हाँ। लेकिन तोहार दुनों बिटिया जौन है मालिक बनते, हमार मूड खराब होत बा, अब हम बियाह कटवा के भाग जाब। नहीं, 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 बियाह होए कान हम मारी वहीं। मारा वारा ना। अगुआ महाराज, जोने हमार बाप है ना, जानता, हम सब इनकरे लिए मूड़क भार रही, सही मनई कहे बा बिटिया ना, बाप माई के लिए मूड़क भार रही होथिन, हटाई दे। देखा, हम बाद में देखा फंसे वाला काम ना करब, बाद में ना कहा, अगुआ तो इन बियाह करा रहा, तोरे बिटिया कौनो दिक्कत होए, ओमन हमार जिम्मेदारी ना रहे, कुल चीज पूछ ले, खेत बारी पूछे। कहो खेत बारी बा? नाही। खेतो नानी के राजू। अरे मजूरी के खिया ले ही चला। तबे तो कहा दे कुल पूछ ले, बैठे पहले, बैठे। पहले बैठे, अरे बैठे। कुछ ना, हैंडसम है, हैंडसम है। कितना निक जमत है। भाई देखा इनका समझा ले यार, हमारे ऊपर बैठत यहाँ है। अरे राजू पगलेट यही मार का बियाह के भेज दहिए से। जब पगलेट के बियाह से करे। रची का और चला। हम मोड़ सब दबाओ ना। ए रुक जा, ए रुक जा। तोरे खेत नाहीं बने? नाही। घर? घर या यही ब्याह जोन बा। घर ये पतरा वाला? हाँ। और तोरे फैमिली में के जने हैं? हम बाटी, पापा हैं ना, हाँ। बस। बस तीन जने? हाँ। जानते हैं, तीन जने में तोहार बिटिया मौज करे। हाँ यार, राजू सही कहत था, बढ़िया रखे पतरा, तो तुम भीजत ना बारिश होए। एक काम करा, आओ अपने से चल जाइए अब, ठीक बा? तू रेडी रहे। ठीक बा। अगुआ महाराज, तू रह गया एकदम पगलेट बुड़बक। कैसे? कैसे? ए, कहत है हम हमार पापा, तू कैसे तीन जने कह दिया? इनकर तीन मम्मी, जने हैं। मम्मी। मम्मी ना कहना है, मम्मी कहाँ? बाटिन मम्मी। वाह। मम्मी के तना गिना रहे हैं। बताए है। तू बन जाओ इनकर मम्मी। ए, तुम ज्यादा जिन बोला। चला ए, चला। हाँ, चला। अरे राम हो। चलत ही ना। ओठ लाली, हाय रे। ऐसे करबू ना, तहार बियाहवो न करायू, कहे जवन आए हरामी भी लड़किया। हे, एक काम करा, चुप रहा, एक काम करा, एडवांस निकाला। हाँ? एडवांस। कैसे? एडवांस? अरे, तो पैसवा ना ले अपन हम। हे, नंबरो दे दा अपन। हाँ। हाँ, नंबरो दे दा। ए, चुप रह, ए लड़की, ए चिबिल्ली, चुप। अबे, अबे, क्लियर बात नहीं, बाबे, ए अल्लाह हो। अबे, जब हम क्लियर बात करें, हमारे पैसे वैसे मिल जाए, तब नंबर वंबर अपन लिहू, आदान प्रदान किहू। अबे सुना, हाँ। ई 20 रुपये एडवांस आई। हाँ। अरे भैया, हम 5000 एडवांस लेब, ठीक बा? अरे तो राजू भाई, जब ये में इतना बात पहले करावा, हम तोका सब देबै। अरे तो यो नोट कलिया मेरे हाथ में पूरा, हम बियाहवा ना तोड़वाऊ देब। नहीं, नहीं, देब, तो पहले बियाह कराओ, सब देब। आओ, आओ। ए, ए, रुका, रुका, रुका। चिन्हवाए देबा लड़की के पापा मम्मी कौन है ना? लड़की के जौन है ना? हाँ। पापा ये है ना? हाँ। मतलब लड़की के। हाँ। और लड़की के ये जौन है, का है ना? मम्मी है राजू। अच्छा। तू मम्मी हो? हाँ। अच्छा, और ये जौन है लड़की की बहिन है। अच्छा। और हम मेहरारू है तहार। हाँ, हाँ, ठीक बा। आ जाइए हमसे? हाँ, जाए अब। आओ, चलो, आगे चला। ठीक बा। अब तो हमार बियाह पक्का होइ गया। अब की मंगर क हमहू चानी काटब। अरे भैया, धीरे धीरे चला, एकदम बान भा है, जौन है उड़ा जाता है। हाँ। अरे, एकदम से पगलेट हऊ का तू? भैया, ना जानता है, बौराई गई बाटे, बियाह कराबी ना तोरावत है। हाँ, तो एक काम करा, बाजार सिकड़ा मंगा के ना बांध दे। आ, नासा सिकड़ा मंगाओ, पैसा वेस्ट करबे, बियाह करब, वही मार जौन है फुर्सत होई। नदी गड़ू भैंस तोका दिखाता ही। हाँ, तू भैंसे को चुप रहा, बोला ना, ठीक बा? जानते हैं? हाँ। तोहरे एक बेटी के बियाह सेट करा दे, 10,000 निकाला, 10,000 जब और देबा, तब एकर बियाह कराओ। राजू ले 500 वाला लिए, बाकी बाद में देबे। अरे यार, जना गाजर मुरई दे, बियाह सेट करावत है, 20 देता है, 500 देता है। हे भैया हो, जानता है आजकल पैसा सब घरे नाय रखते हैं, बैंक में रखते हैं। हमारा कुल बैंक में रखा, बाद में निकालब तो दे दे भाई। अरे तो पहले बताओ, तू उधार करबू, हम बियाह नहीं कराई सेट। अरे तो तू जल्दी जल्दी आ, जल्दी जल्दी सब जने हमसे निकल गया, पैसा थोड़ी ले हैं। लड़के हेरत ना, बुढ़ा जाओ, बुढ़ा के मर जाबा, लड़की तोहार बुढ़ा के मर जाए, बियाह ना हो, कुंवारी पड़ी रही। बुढ़ाए के गई है बेटवा अब। हाँ, अब। चला, चला। लेकिन अब की बार दे दिए पैसे। पक्का दे दिए कुल। अब। चला। आवा। ई घर देखा कैसे बा? हाँ, बढ़िया देखात बा ना बुढ़ऊ। हाँ, हाँ, बढ़िया बा। के जाने का लड़के हमें मिल जाए। हाँ, बुलावा, बुलावा, तो हम बुला दे। अरे भैया, केहू बाटा शादी बियाह करे ले आए? केहू बा हो? आवा तो। आवा जल्दी बहरे। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। हमहू बुलाई का? बुलावा। हे, केहू बाटे, जल्दी आओ, हम तोरे दुआरे आए, बियाह करे बरे, निकला, निकला। जानता हूँ? हाँ। हमका लागत केहू बा ना, अब इन्हें कुंवारे मरे हैं। माई, हम कुंवारा नाई मरा चाहे, तो इसे हमार उम्र 50 साल के हो गया है। हमें मन से आई तो चाहे, चाहे, जहाँ चाहे। चुप रहो, ये कहे हैं ना, तोर बियाह करवाई देई हैं। एक काम कर मम्मी, हाँ। जौन बियाह ना एकर करवाता हूँ, उहे दूल्हा से हमरो करवाई दे। हे अम्मी, अपन दूल्हा हम ना बाँटब इनसे। तो हम कुंवारे मर जाई का? हाँ, तू कुंवारे मर जा, बुढ़ाई के। बहुत दिन से हेरत ही ना मिलता है लड़के, तू हमार बियाह करवावा, करवावा हम। रुक जा, रुक जा, टेंशन ना ला, हम तोर बियाह कराऊ। तो तू हिन कर ना। रुक जा, अबे ना कहता ही। हाँ। चल घर, चल घर में बात होए। चला, ठीक है। चला, चला, चला। आवा बुढ़ऊ। अरे चलत है। एकदम थक गए। कहो भैया, तू तो हमका हमरे घरे लियाइ चला आया। अरे तो का करे, लड़किया खोजे खोजे थक गए, अब आराम करब। हम तो सोचे चार पांच गांव जाबा, जो ना बढ़िया बढ़िया लड़के हेरबा हमई बरे, तू तो आई हमरे घरे बैठ गयो। एक बात याद रख ले, हाँ, अगर हमई बरे, अगर अच्छा लड़के, सुशील लड़के, संस्कारी लड़के ना हेरा, हमई बरे लड़के ना मिला, तो तोहर हम कटाई काट तोरे हाथ में धई दे, हम बताई देता ही। रहा दे, भगवान है हमरे लिए। तोरे सामने तो गए तीन घरे ना मिले तो का करी अब? हम कुछ ना जानी। तू बहुत जौन बड़ी बड़ी लंबी लंबी फेंकत रहा ना, बियाह करवा के 50,000 ले, 10,000 ले, अगर बियाह के उसने करवा तो हम तोसे करब, तोहरे कटाई बनब हम। देखता बुढ़ऊ, इस बलबलान बियाह खातिर हमार कॉलर पकड़ लेहिन। राजू, हम ना बोलब ना, उधर जानता है, तोका छोड़ के हमका मारे लगी ही भाई। बताओ, अब बियाह करवाबा कि ना हमार? हाँ, कैले भैया। लड़किया ना मिलता है, का करी अब? अब तू बोला का करबा? तोरे हाथे में बा, बोला, बियाह करवउबा कि तू हमसे बियाह करबा स्वयं? लड़किया ना मिलता है, हम कइ लेब। हाँ। हाँ जीजा, हमार जीजा बन जाबा तू। तभी पैसवा दई दे। अब पैसवा ना देबा 20,000? अब का देबे लेबे राजू? अब तो हमार तोहार रिश्ता होइ गवा ना। तो हमार जीजा बन गया। एक बियाह इनकर करा, एक इनकर करा, 20,000 निकारा। यार, इनकर बियाह तोहिन से होता है। देखा, अगर घास से घोड़ा से दोस्ती करे तो काउ खाए? घास से घोड़ा ना, घोड़ा अगर घास से दोस्ती करे तो घोड़ा काउ खाए? खाए बरे मर जाए। पैसा निकारा। अरे यार, उ चना खाए। तो चना लावा ना, चना फेंक दे। हाँ, दे तो का। हे बाबू, चुप रहा, अब हमें बात करे दे। हाँ। अब ई बतावा कि तो बियाहे में कई थान गहना लियउबा, कई ठे साड़ी लियउबा, कई बराती अउबा, काउ काउ होए, काउ काउ बने? केस थाना कहत है? मतलब गहना, गहना कई थान होत है, एका कहत ही। गहना लेबू? हाँ। कितना? 1 किलो, 2 किलो, 4 किलो, 5 किलो, 10 किलो, 20 किलो, 50 किलो। हाँ। कुल हार लेते आया। चुप रहा, हम 50 किलो गहना लाउब, लेकिन लोहे वाला। वो कौने काम में आया यार? वो पहन जाए। अरे राजू। इतना पैसवा कमाए कुल का करत है? याद कइ ल्या। फटा कपड़ा पहिनत है। ए, चुप, तै का बोलते? मेरे मन से तू हमार बियाह होला है ना, ऐसी? देखा, अब ना हम थक गई, अब हम कतौ जाब ना, तोहरे घर जमाई बन के रहा, हमार गोड़ दबावा। हाँ, चल लेटा, लेटा। ये तोहार गोड़ दबा मैं। अरे। चुप। बियाह होता है ना, ये बुढ़ा मर जाबू इसने। तू करियाऊ बुढ़ाऊ ना, हमेशा हमरे पीछे पड़ा रहता। लागत तोहर सगी बिटिया ना सौतेली है, समझा कि नहीं? अरे जवान समझे को समझे, भाग घर में से। हम ना भागब। इतना अच्छा दामाद मिले बा, मुँह बाबा आओ आओ करती हैं। दबावा, दबावा, तू दबावा। लेटा हो। इनकरे कपड़ा का रंग देखा था बाबू, कुल फाड़ चीट गवा बाटे। अरे तोहरे मुँहनो कलर उड़ के बाटे। चला। ठीक बा, तू ही मरा, हम जाता ही। पानी लेके आई। चल तू।